चंदे कॉमेडी यूट्यूब चैनल पर, चंदे गुरु कॉमेडी यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत बा, अभिनंदन बा। भैया, अवधी के सपोर्ट करे बिना, अवधी के आगे बढ़ावे बिना आप सबका आगमन बहुत जरूरी बा। तो भैया, अगर लाइव देखत है तो आप सबसे हाथ जोड़ के विनती बा कि भैया, लाइव के शेयर करा, सपोर्ट करा और ज़्यादा से ज़्यादा लोग के जोड़ा। काहे से कि भैया, देखा, आप सब टैलेंटेड हैं, लेकिन भैया, रोजी रोटी के चक्कर में आप सब कहीं व्यस्त हैं, तो अपने गांव देश के क्षेत्र के कलाकार के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। काहे से कि भैया, देखा, इंटरटेनमेंट वाली कीड़ा सबके अंदर होत है, लेकिन केहू केहू बाहरे निकाल पावत भैया, जाने। बाकी सबका मन रहत है कि हमहू वीडियो बनाए, लेकिन जिम्मेदारी ऐसन होइ जात है कि आदमी खाए कमाए बिना शहर शहर विदेश तक भागे दौड़े करत है। ते नाते भैया, आप सबके गांव, आप सबके क्षेत्र के कलाकार है, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, यूट्यूब चैनल पर सब्सक्राइब करें। आवा, सबका अभिनंदन बा भैया, ज़्यादा से ज़्यादा लोग कमेंट करें। बहुत दिन के बाद लाइव आए, आप सबसे खूब बतियावा जाए, जे जे कमेंट करे सबका नाम लिहा जाए। तो बेहिचक भैया जाना, बेहिचक कमेंट करें चाप के जाना। आवा भैया, आप सभी के स्वागत बा। आवा हो भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचा, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली, बाराबंकी वाले भैया, सोनभद्र वाले, आवा, आवा। दुर्गम सोनू, प्रयागराज फूलपुर से, क्या बात है। राम रतन यादव, राम राम भाई, राम राम भैया, राम राम। भोनू गौड़, हेलो। किशन भाई, दिनेश यादव, हेलो चंदे भाई। जी भैया, सबके नमस्कार बा, प्रणाम बा। लाइव के भैया, अगर आप सब देखत हैं तो अपने अवधी भाषा के सपोर्ट करे बिना भैया, दूर दराज तक अपने यार मित्र के शेयर कर दे कि चंदे गुरु यूट्यूब पे लाइव हैं भैया, सब आवे, खूब बतिया बात होए, एकदम जी भर के बात होए, जाना। जय हो चंदे गुरु, आदमपुर का, अरे आदमपुर आवा जाए कहाँ तब से। मराठीन कहाँ है? अरे वो भैया अपने घर पे हैं। अविनाश, नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। राम रतन भैया जी, मैं बाराबंकी से हूँ। वाह भाई वाह, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद, आप सबका स्वागत बा। डॉक्टर अशोक सुल्तानपुर, अवनीश, नमस्ते भैया, नमस्ते। अविनाश, अविनाश शिल्पिका, नईगंज से, अच्छा, अविनाश, अच्छा, अच्छा, हमारा भी सपोर्ट करिए। बिल्कुल भैया, सपोर्ट बा हो, जैसे आप सब सपोर्ट करत हैं, वैसे एकदम सपोर्ट बा है। जाना, ज़्यादा से ज़्यादा लोग आवो भैया, जाना। अरे तनी देखा, कुछ स्टार फिस्टार वैसन लव वाला, दिल वाला कुछ हो तो भेजा। फैन ऑफ भदोही किशन, अरे बिल्कुल भैया, भदोही, मिर्जापुर, हर जगह के भैया लोग बहुत सपोर्ट करत हैं। पहले ही बतावा, आवाज बराबर आवत है कि नाहीं? पंखवा बंद कर दी कुछ टाइम तक। तो भैया बतावा, आवाज आवत है कि नाहीं बराबर? देखा, पहले बहुत सही रहते ही, आवाज बहुत गा हो शुरू शुरू में। एसटीडी 13, कैसे हो भाई? बढ़िया भैया, बढ़िया है, आप बताइए। आपकी वीडियो जबरदस्त रहती है, धन्यवाद, धन्यवाद। जाना भैया, बहुत बहुत धन्यवाद आप सबके इतना सपोर्ट करे के लिए। आ रही है, हाँ भैया, भाई पंखा बंद कर दिया ना, अब तो पंखा चले लगा भैया, ठंडी भाग गई। जाना, आवाज बढ़िया आ रही है। हरिकेश सिंह, अतीक खान, हाय, हेलो, महाराजगंज से हैं, स्टडी टेरिया जी 101, ऋषि बाबू एमबी गजब है, धन्यवाद भैया, धन्यवाद। चंदे भैया कैसे हैं आप? रामफल मौर्य, बढ़िया भैया, आप बताइए कैसे हैं? प्लीज सपोर्ट अविनाश, बिल्कुल बिल्कुल भाई, सपोर्ट भाई। संतोष यादव यूपी 62, आवा कभो दिल्ली। हाँ हो, दिल्ली आवा जाए, काहे ना आई जाए। मैं बॉम्बे से हैं अनीता यादव जी। जी धन्यवाद, स्वागत है आपका लाइव में। सुमित यादव, पालागी, पालागी भैया, पालागी। सत्यम सनातनी, का हो चंदे, का हो? जय हो चंदे गुरु। संतोष कुमार शुक्ला, जय हो भैया, जय हो। रामफल मौर्य, अच्छे हैं भैया। आप हमारे जौनपुर के शान हैं। और बिल्कुल, बिल्कुल भैया, जौनपुर का पूरे पूर्वांचल में आप सब एकदम हल्ला मचाए के रख दिए हैं। बहुत बढ़िया, अच्छा लगता है, जाने। मैं तो अमेठी में ही थे, ऋषभ बाबू। अच्छा, चंदे गुरु आपका बहुत बड़ा फैन, आपका वीडियो, क्या बात है, क्या बात है, बहुत सुंदर। एसटीडी टेरिया, मैं जौनपुर का हूँ, चंदौली में जॉब करता हूँ। अच्छा, अच्छा। दिनेश यादव, दिल भैया दिल। सत्यम सनातनी, का हाल बा हो चंदे? बढ़िया बा भैया, बढ़िया बा, अपन बतावा। भैया संतोष पागल पर वीडियो बनाइए। मैटर मैसेज करा, कमेंट करा, बनाए ले वीडियो। कौन बा हमार, तुहे काम ही हउए, मैसेज करा, कौनो मैटर होई त। जान है, मैटर मैसेज जरा तुरंत मैसेज करत जाबा तो बन जाए, मैटर में का बा? भोनू गौड़, सीआरपीएफ ट्रेनिंग सेंटर में, ऋषि बाबू। अच्छा, अच्छा, चला भैया, बढ़िया बा है, जाना। आवा भैया, ज्यादा से ज्यादा खूब बातचीत होए, कमेंट करा भैया, पूरा रिप्लाई दिया जाए ए टू जेड। हरकेश सिंह, टुनुक टुनुक टुन्ना पैसा दे दे मुन्ना। हाँ, टुनुक टुनुक टुन टुन्ना पैसा दे दे मुन्ना, टुनुक टुनुक टुन टुन्ना, भाई कुछ दिन रुक जाओ मुन्ना, टुनुक टुनुक टुन टुन्ना, ढेर जिन बोले मुन्ना। ऐसे ही रहा भैया, जाना। हिंदी गुरु सर, आपकी आवाज सही आ रही है। अच्छा, वो ऑटो टाइपिंग होइ जात है, चंदे गुरु रहे के चाहे। संतोष कुमार शुक्ला, हम निगोहे के बाही भाई। अच्छा, चला ठीक बा, निगोहे के है। धीरज कुमार गुप्ता, गुरु जबरदस्ती कॉमेडी। वाह भैया वाह। तुनुक तुनुक तुन टुन्ना जबरदस्ती बाटे कॉमेडी मुन्ना। टुनुक टुनुक टुन टुन्ना, और कोनो कॉमेडी सुनाई का मुन्ना? टुनुक टुनुक टुन टुन्ना, कमेंट जल्दी जल्दी करा मुन्ना। लक्ष्मण सिंह, हाय हाय। धीरज कुमार गुप्ता, गुरु आपके होम कहाँ पड़े? अरे भैया, वहरे बरसठी। आप कहाँ से हो गुरु? अरे भैया, हम जौनपुर से हैं, बरसठी क्षेत्र से। अनुराग भी वेरी गुड। हरिकेश सिंह, हा हा हा। तुनुक तुनुक तुन टुन्ना, हा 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 हा, हरिकेश सिंह मुन्ना। चंदे गुरु सर आपसे मिलना चाहते हैं। बिल्कुल भैया, आइए, स्वागत है। आपकी आवाज बहुत बढ़िया है, आप गाना गाइए। तुनुक तुनुक तुन टुन्ना, हमार आवाज बढ़िया बा मुन्ना। ऐसे गावा है। तुनुक तुनुक तुन टुन्ना, और कोनो कुछ सुनबा का मुन्ना? हाँ चंदे भैया, कोई और बढ़िया कॉमेडी सुनाइए। बिल्कुल, बिल्कुल भैया। भैया देखा, सब सीधी एक बात बा ना, मेहरारू के कबो उधार पैसा नाही दे के चाही। जाने, वो भैया 5000 उधार लेही, फिर भैया 6000 काम बताई के 5000 तोहार लौटाउ देही। सत्य प्रकाश यादव, गुड नाइट। गुड नाइट भैया। किरण यादव, काश हो, कैसे हो? बढ़िया है हम। भैया जी, मेरा चैनल यात्रा दर्शन ब्लॉग। अच्छा, अच्छा। हम आपके बहुत बड़ा फैन है, धीरज कुमार गुप्ता। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार दिल से। आप इतना बढ़िया बढ़िया आप सब कमेंट करत हन, बहुत अच्छा लगता। राम कुमार अहीर भैया, स्वागत बा। जौनपुर से हैं अनुराग भी, गुड नाइट। भैया, खाना पीना होइ गया बा कि नाही आप सबके? हम तो भैया खाए के बैठा है। उत्कर्ष सुपर ब्लॉग। और भैया कैसे हो? बढ़िया है हम, बढ़िया, आप बताइए। एकदम चकाचक भैया, आपका सब वीडियो देखता हूँ अहमदाबाद से, राजेंद्र मिश्रा। बहुत बहुत धन्यवाद भैया, नमस्कार अहमदाबाद वालन के और आप सबके। धर्मू साहनी आजमगढ़ से, वाह वाह भैया। उत्कर्ष सुपर, हम ठीक है, आपके साथ वीडियो बनाना चाहते। भैया बिल्कुल स्वागत बा है, जौनपुर में आवा, जौनपुर में बने वीडियो। किरण यादव, भैया जी नमस्ते। नमस्ते। अनुराग, आप कहाँ से हैं? ओम प्रकाश चौधरी स्टार, चंदू भैया कैसे हैं? रेखा चतुर ऑफिशियल को सपोर्ट कीजिए। बिल्कुल, बिल्कुल भैया, सपोर्ट करा सब। ओम प्रकाश चौधरी स्टार, जौनपुर से हैं भैया, कहाँ पर बनेगा? अरे जौनपुरे में बने हो, सिटी में। भैया मैं भी कॉमेडी बनाता हूँ, मेरा अभी तक मोनेटाइज नहीं हुआ है, वायरल हुआ है, क्या किया जाए? वायरल होए भैया, वायरल होए, जाना लगातार काम करा, साल 2 साल मेहनत करबा तबे बात बने, 1-2 महीना से नाहीं कुछ होए वाला बा। सविता लक्ष्मी गुरु नमस्ते जी, नमस्ते। किरण यादव, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है जी, धन्यवाद किरण जी। चंदू भाई, आपका गांव कौन सा है जौनपुर में? हम बदलापुर से भैया, बरसठी, बरसठी। 1000 सब्सक्राइबर पूरे हो गए हैं, लेकिन वायरल नहीं हो रहा है, क्या किया जाए कि मेरा वीडियो वायरल हो जाए? अरे भैया, कौन कौन वीडियो वायरल होइ जात है, पता ही नाहीं चलते जाने, खाली कंटिन्यू डालत रहे, वो एक न एक वायरल होइ जाए। मराठी भाभी कहाँ भैया? अपने घर पे हैं, हम प्रतापगढ़ से हैं। अनुराग भी, गुड इवनिंग। असलम अंसारी, हरिकेश सिंह, तुनुक तुनुक तुन ना खाना खा भइला मुन्ना। हाँ भैया, तुनुक तुन तुन ना हमार खाना होइ गया मुन्ना। लक्ष्मण सिंह, सोनभद्र से हूँ। वीरेंद्र कुमार, बीरू भाई प्रतापगढ़ गुरु, थैंक्स। जय हो भैया, जय हो। रेखा सरोज जी, हेलो, स्वागत है। मोनू यादव, सरसरा से भाई, अच्छा, अच्छा। सब घुमाए फिराए के हो, अपने सब गांव देश के लोग हैं। धन्यवाद भैया जी, अविनाश जी। अरे बिल्कुल भैया, धन्यवाद कौन जरूरत बा, आप सबके प्यार बना रहे, बहुत बा, जाना। अयोध्या फ्री क्लास, कैसे हैं भैया जी? हम बढ़िया हैं, आप बताइए कैसे हैं? सुमित यादव, चंदे भाई अंधेरी मुंबई से हई, कैसे मुलाकात होई? अरे हम बम्बई आवत है तो मुलाकात होइ जाए ना, हम बम्बई खुदे ही आवत है। मोनू यादव निगो जाते हैं। अच्छा, अयोध्या फ्री क्लास। अच्छा जी, मेरे भी सपोर्ट करना। बिल्कुल, बिल्कुल अयोध्या जी। भैया, अगर जे अवधी भाषा के सपोर्ट करत, अपने गांव देश कलाकार के सपोर्ट करे चाहत, भैया सबसे रिक्वेस्ट बा कि यही कोनवा देखा भैया, शेयर वाला बटन हो जाना, ऐसे तीर छापा होए, तो भैया आप सब जरूर शेयर करें। जितना लोग देखत है लाइव, आप सबसे कहे चाहते भैया, देखा हम पारिवारिक वीडियो बनाइत है, कौनो उल्टा पुल्टा वीडियो नाय बनाइत, अश्लील वीडियो नाय बनाइत, सामाजिक वीडियो बनाइत, ऐसा वीडियो रहत है जो पूरे परिवार के साथे देख के आनंद ले सकत है। तो भैया आप सबके पूरा हक बनत है कि अपने क्षेत्र के कलाकार के, अपने गांव के कलाकार के भैया ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें। अगर नाही करबा अच्छे कलाकार के सपोर्ट भैया ना, तो कल के कौनो अश्लील वीडियो वाले निकल जइहीं और समाज के गंदा करत चला जइहीं। तो यह नाते भैया आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि भैया ज्यादा से ज्यादा लाइव के शेयर करा, जौने ताकि ई जुड़ पावे लोग, जाना अच्छे। सविता लक्ष्मी सिटी स्टेशन वीडियो बनाते, जी जी। नीरज विश्वकर्मा, और भैया कैसे हैं? बढ़िया है भैया नीरज जी। अखिलेश मिश्रा, आपकी कॉमेडी देख के दिल खुश हो जाता है। भैया बिल्कुल, हमार हमेशा लक्ष्य रहत है कि ऐसन वीडियो बनावा जौने समाज में पूरा परिवार देखे, जाना। अश्लील वीडियो से भैया देखा पैसा कमावा जात है, लेकिन संस्कृत और समाज भैया एकदम गंदा होइ जात है। यह नाते भैया ज्यादा से ज्यादा आप सब अपने गांव क्षेत्र के कलाकार के ज्यादा सपोर्ट करा। जाना चंदे भैया, वीर रस बिरहा में कोई कॉमेडी बनाना। अरे भैया भेजे तब तो बनाई वीर रस वाला। हाँ, बिरहा टाइप। धर्मेंद्र यादव, नमस्ते भैया जी। नमस्ते, नमस्ते। पूजा यादव जी, मैं आपकी फैन हूँ जी, बहुत बहुत धन्यवाद। उत्कर्ष सुपर ब्लॉग, भैया आपसे कैसे संपर्क होगा? बिल्कुल संपर्क होए भैया, कहाँ हम भगा जात है। अंकित यादव, गणेशपुर भनौर। अच्छा, तो भैया आप सब जैसे जुड़ा है, तनी मान ला भाई शेयर कइ दे। देखा, जेकर जहाँ हक रहत भैया वहीं से कहत है। तो आप सबसे हमार हक बनत है कि आप सब भैया शेयर जरूर करा। ना कुछ तो भैया, अगर पाँचों पाँच लोग के शेयर कइ देवा ना, तब वो लोगन के लगे कि हाँ यार, अपने गांव देश के पता चलत है ना, एमन के के शेयर करत है। तो ऐसे का होए ना कि हमें आपका नाम भी पता होइ जाए, आप शेयर करही तो हमें मतलब पता चले कि ई भाई लोग शेयर किहे हैं। तो भैया देखा, एक आपस में कनेक्टिविटी होत है, एक जुड़ाव होत है, हमारा आपका रिश्ता मजबूत होत है, जाना एक दूसरे के जाना पहचाना जावा जाए। भैया, मैं भी जौनपुर में रहती हूँ। जी, जी। अमित राजपूत, हाँ। नीरज विश्वकर्मा भैया, अर्जुन भैया कहाँ पर हैं? तो भैया कहाँ हैं? सूरत घूमे बम्बई। हमारे भाई लोग इस बार प्रयागराज में आपसे मिले थे। अच्छा, अच्छा। जाना भैया, यह नाते शेयर करबा ना, तो अपने के बड़ी खुशी होए। और आप सबका नाम भैया देखा, सबका पढ़त है, जेकर जेकर नाम पढ़त है भाई लोग, शेयर करे जा जाना। शेयर करबा तो बड़ा अच्छा लगत है और एक दूसरे के जान पहचान बढ़त है। जाना, बड़ी मेहनत किया। देखा भैया, सबके अंदर कलाकारी बा, जाना। आप सब जितना जने कमेंट करत है, सबके अंदर भैया टैलेंट बा, सबके अंदर कलाकारी बा, लेकिन मजबूरी और भैया परिवार का परिस्थिति ऐसन होइ जात है कि आदमी रोजी रोटी कमाए बिना भैया शहर नगर भाग जात है, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, विदेश भाग जात है। तो भैया, अगर नाय आप टैलेंट, मतलब आप नाय कॉमेडी बनाए सके, नाय वीडियो बनाए सकत हैं, तो भैया कम से कम वीडियो शेयर भी कइ देवा करें। आप ही के गांव देश का कलाकार है, आपके क्षेत्र के कलाकार है, तो भैया जब एकदम चपुआ सपोर्ट करा, जाना, जैसन वीडियो कहबा वैसन बनाए के देबई। यस के भैया, आवा मड़ियाहू में, बिल्कुल, बिल्कुल हो, है ना। हमने शेयर कर दिया, बहुत बहुत धन्यवाद अविनाश जी, जाना, शेयर करा भैया, बहुत अच्छा लगत है। जाना भैया, देखा, सब जितना है ना, सबके अंदर इंटरटेनमेंट के कीड़ा बा, मतलब सब चाहत हैं कि हम मनोरंजन कराए, लेकिन का करबा भैया, कमाए धमाए के पड़त है ना। ते नाते भैया, तोहार सबन वाला कमवा हम करत है, तो हमार कमवा तोहू सबन करे ना, शेयर करे भाई। माँ विंध्यवासिनी आपके ऊपर हमेशा कृपा बनाए रहे। चंदे गुरु, आप एकदम स्वस्थ रहो, मस्त रहो। धर्मेंद्र पांडे जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। अमित राजपूत गाजीपुर से, क्या बात है। रेखा चौधरी ऑफिशियल, एक बार आइए बिहार में। बिहार में कहाँ? हम फेसबुक पर शेयर कर दिया। चल, बिल्कुल, बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद भैया। जे जे वीडियो शेयर करता, सब पता चलता। ज्यादा से ज्यादा लोग शेयर करा भैया, जाना अच्छा लगे। कम से कम आप लोग भैया नाई बनाए पावा वीडियो, तो कम से कम जे तोहरे गउँवा के बनावा, तो उन्हें तो सपोर्ट करे। हाँ, आपके साथ सभी लोग रहेंगे। बिल्कुल, बिल्कुल। चंदन कुमार खेतासराय सोधी। चंदन कुमार, क्या बात है, क्या बात है भैया। आरा जिला से हैं भैया जी, क्या बात है, बिल्कुल। अगर आरा जिला उखाड़ दे कीला, कॉन्सेप्ट के साथ सिंधोरा, हरिकेश सिंह, अरे भैया एकदम बोझन दिल भेजे है, धन्यवाद। जाने, अमित राजपूत रमनारा से हैं, रामनगर से कि रमनारा से। जाने हे भैया, शेयर करे जाओ भैया। प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचा, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली, बाराबंकी, सोनभद्र वाले भैया। देखा भैया, आपके जिला का नाम ले है और आपका नाम लेत है ना, तो भैया शेयर जरूर करे जाना। अगर भैया शेयर करबे तो बहुत अच्छा रहे। पंकज यादव हूँ, सिंधोरा बाजार से हूँ। रेखा चौधरी ऑफिशियल, चंदे भैया को खूब देखते हैं भैया जी, बहुत बहुत धन्यवाद जी रेखा जी। अमित राजपूत गाजीपुर से, यूपी 61, क्या बात है भैया अमित राजपूत। रॉक्स रवि कॉमेडी, भैया नमस्ते, नमस्ते भैया नमस्ते। और कैसे हैं भैया? विमलेश कुमार ऑफिशियल, जय हो चंदे भैया, you are great entertainer। बिल्कुल भैया, अब आप सबका प्यार आशीर्वाद बना रहे, ऐसा ही रात दिना आप सबके पीछे मेहनत होए, जाना। जे जे भैया देखा नया कलाकार उभरत कॉमेडी में, उनसे हम खाली इतने कहा भैया एक्सपीरियंस के हिसाब से कि देखा उतला जिन भैया, खाली रेगुलर काम करा, जाना। 1 महीना, 2 महीना, 4 महीना, 6 महीना से नाहीं, जब तक साल 2 साल रगड़ के काम नाहीं करबा, तब तक भैया देखा, यह फील्ड में नाहीं जम पउबा। ते नाते पहले मेहनत करे। बबीता रानी, हम बदलापुर से हैं। अच्छा, अच्छा। राम स्वार्थ यादव, नमस्कार। अमित राजपुर, संझा गुड नाइट फ्रेंड से। पंकज यादव, जय श्री कृष्णा भाई, जय श्री कृष्णा। आवा भैया, ज्यादा से ज्यादा लोग जुड़ा जाना। बहुत दिन के बाद लाइव आए ही, आप सबसे खूब बात हुआ जाए, जाना है। लेकिन भैया है कोनवा देह में देखा है, देखा या शेयर वाला, या देखा या नीचे, या शेयर कइ दे जाना। जय श्री कृष्णा भाई, गुड नाइट कैलाश तिवारी, गुड नाइट भैया, गुड नाइट। भैया, आप इंस्टाग्राम पर मैसेज कर रहे हैं। अच्छा, अच्छा। रेखा चौधरी जी, हम भी सपोर्ट कीजिए चंदे भैया जी। बिल्कुल रेखा जी, बिल्कुल सपोर्ट बा है, पूरा यूपी से लेके बिहार तक। शर्मा यूपी 52, राम राम भैया जी, राम राम, राम राम। जिला जीत पाल भैया भदोही से शेयर कर दिए। वाह भैया वाह, जिला जीत, क्या बात है भैया। जे जे शेयर करे भैया वीडियो तो तनी कमेंट करा कि हाँ शेयर कर दिया है। अभिषेक पांडे, हेलो चंदे भाई जी, जी, हेलो। अमित राजपूत, गुड नाइट, गुड नाइट भैया, गुड नाइट। धीरज कुमार गुप्ता, भाभी जी कहाँ भैया? वो अपने घरे हैं। कैलाश, आप कहाँ से हो भाई? हम सीतापुर से। हम भैया जौनपुर से हैं, जौनपुर से। शर्मा यूपी 52, मैं यूपी देवरिया से हूँ, मैं भी वीडियो शेयर कर दिया हूँ भैया जी। बहुत बहुत धन्यवाद शर्मा भैया। नागेश, जय श्री राम, जय श्री राम भैया, जय श्री राम। और कैसे हैं भाई साहब? अभिषेक पांडे, बढ़िया है सर, बढ़िया है, आप बताइए। भैया बहुत अच्छा लगत आप सबसे बात कइ के, आज ना एकदम मजा आई है। हम ना सोचत रहे कि यूट्यूब पे लाइव आउब तो इतना लोग जुड़हीं, लेकिन भैया मन एकदम गदगद होइ गया। आप सबका प्यार, आप सबका आशीर्वाद, इतना देर से आप सब जुड़ा हैं, बहुत अच्छा लगत, बहुत अच्छा। एजुकेशनल सेंटर जौनपुर मछली शहर के हैं। अच्छा, अच्छा। अहियापुर के पास के जौनपुर में कहाँ से हैं? हम जौनपुर बरसठी से हैं, लेकिन जौनपुर में रहते हैं, सिटी में। जय प्रकाश दुबे, उत्तर प्रदेश, जिला गोंडा, यूपी 43। हमारे पति आपके बहुत बड़ा फैन है भैया जी, रेखा चौधरी। धन्यवाद रेखा जी, बहुत बहुत धन्यवाद। अपने हस्बैंड के नमस्कार बोल दू। आपकी कॉमेडी बहुत अच्छी है भाई जी, एचडी ज्ञान। बहुत बहुत धन्यवाद भैया, धन्यवाद। आपका वीडियो अच्छा लगता है, कहाँ गए? आपका वीडियो अच्छा लगता है, हमारे मैसेज कोई पढ़ता है नहीं है यार, पहले पढ़े तो हमें बहुत अच्छा लगा। कैलाश तिवारी, अरे बिल्कुल भैया, हम इतना फास्ट पढ़त है ना कि सबका कमेंट पढ़ लेब जाना। बस आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा भैया कि अपने गांव क्षेत्र का, अपने यूपी बिहार कलाकार सपोर्ट करा, लाइव शेयर करा, लोगन से कहा कि चंदे गुरु यूट्यूब चैनल पे सर्च करें, फॉलो करें, सब्सक्राइब करें, जाना। हम अगवा जाब भैया तो आप सबके गौवा के नमवा अगवा जाए, जाना। तो आप सबका फर्ज बनत है कि भैया शेयर करें। नागेश, आपका पुराना क्या है? अभिषेक पांडे, कभी हंडिया आए हो आप? अरे उधर आते जाते थे, जब इलाहाबाद पढ़ते थे तो आते जाते थे वैसे। नमस्ते भैया जी, जौनपुर मड़ियाहूँ से हूँ, सुरेश कुमार गौड़। क्या बात है सुरेश जी। एजुकेशनल सेंटर जौनपुर सिटी में कहाँ रहते हैं भैया? नईगंज में रहते हैं। जुनैद अंसारी, मस्त वीडियो बनाते हो। धन्यवाद भैया, धन्यवाद। जाना बहुत अच्छा लगत भैया, आज बहुत दिन के बाद आप सबसे लाइव बतियात है ना, बड़ा अच्छा लगत है। हरगेश निषाद, नमस्ते भैया, आप जौनपुर से हैं? जी भैया, बिल्कुल जौनपुर से हैं। अच्छा, अरे भैया, दढ़िया बना लेता त बड़ा नीक लागत। भैया, अरे दढ़िया का बना ले, दिन भर दढ़िए बनाई। चंदे गुरु भैया, आप तो जानते होंगे सोंधी मलानी मार्केट बाजार मैडम जी आपके साथ, बाजार मैडम जी हैं आपके साथ। बाजार मैडम, बाजार रामपुर मैडम। जुनैद अंसारी, मराठी भोगी, भोगी कहाँ है भैया? अपने घरे हैं। नागेश भैया, आपका पूरा नाम? भैया, हमार नाम चंदे गुरु है। अजीत, चंदे चाचा फैजाबाद से नमस्कार। नमस्कार बेटा, नमस्कार। सुरेश कुमार गौड़, भैया जी मैं आपका वीडियो डेली देखता हूँ। जी बिल्कुल, बिल्कुल भैया, बहुत अच्छा लगत है। आप सब देखा करें, शेयर करें, सपोर्ट करें, जाना। अब की बार लाइव आउब भैया न, तो आप सबके प्यार आशीर्वाद से जवन यूट्यूब का प्ले बटन मिला बा, उहीं लगे देखा या हमरे फोटो के जस्ट नीचे, जाना। तब आप सबसे अब की बार लाइव आउब तो पीछे लगा रहे, जाना। अबे दइया तो नाय लगाए पाए, अगली बार जरूर लगाउब। एजुकेशनल सेंटर नईगंज में तारापुर कॉलोनी, टीचर कॉलोनी क्रॉसिंग के किस साइड हो? इधर है भैया, अपने के पता ना है ना, अबे 4 महीना तो रहबे के। विनय आनंद मिश्रा, भैया आप वीडियो अच्छा लगता है। धन्यवाद, धन्यवाद विनय आनंद मिश्रा जी। भाई साहब प्रणाम, आप कहाँ से हैं, किस जिले, किस स्थान से? भैया हम जौनपुर से हैं, बरसठी से। दीपक कुमार निषाद, संजय भाई जी कैसे हैं? बढ़िया भैया, बढ़िया, आप बताइए। जाना, बहुत अच्छा लगा आप सबसे बात करी भैया, बहुत आप सब कमेंट के समय निकाल के, बहुत अच्छा लगत है। जाना, जितना भी आप सबके धन्यवाद दे उतना कम बा। अरे पंकज भाई, भैया आप साइन मत करा, देखा भौजी भाग गए। हाँ भैया, कॉमेडी बहुत अच्छा लगता है। असलम अंसारी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। अरविंद यादव, अच्छा कॉमेडी करते हैं। एजुकेशनल सिस्टम जी, जी बहुत बहुत धन्यवाद। महाकुंभ कैसा लगा? जुनैद अंसारी, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया लगा। हरगेश निषाद, गुड नाइट सर। अमित राजपूत, हाय। ये अमित भाई बहुत हंसत है यार, का बात बा भैया? हाय। हसीन चंदे भैया नमस्कार, नमस्कार भैया नमस्कार। जाना, यूपी 66 किंग कृष्णा भाई, आपका बहुत बड़ा फैन हूँ, चांदी गुरु। सरिता लक्ष्मी, चंदे भाई सरसोईया में कहाँ भागवत रहल? आय? अच्छा, सरसोई में कहाँ भागत रहे? सरसोईया में। हसीन कुमार, मैं वाराणसी से हूँ। अरविंद यादव, मैं आपका वीडियो बहुत देखता हूँ, मेरा घर नेपाल है। वाह भैया वाह, नेपाल से, आय? नीतू विकास, हाय, हेलो नीतू जी। जुनैद अंसारी, केजरीवाल वाला वीडियो मस्त था गुरु। अरे भैया, उ तो टेम्परेरी एक जने बनवाए देहन, बनि गवा भैया। बौद्ध धर्म क्या पहचान, मानव मानव एक समान। बिल्कुल, बिल्कुल भैया। भैया कुवैत से देख रहा हूँ, यूपी 53 से हूँ। अच्छा, यूपी 53, एकर मतलब है यूपी 53, यूपी 53, सुल्तानपुर का। गाजीपुर, उत्तर प्रदेश। जयप्रकाश दुबे, मैं मुंबई स्टेशन पर नहीं जाओगे? आएंगे भैया मुंबई स्टेशन जरूर। सतीश चंद्र यादव, मैं सतीश यादव बलिया जिला से। आपका वीडियो बहुत देखता हूँ। हरिपाल यादव, यूपी 56, हमारे बाबूजी, हम आपके वीडियो रोज देखे थे। धन्यवाद, धन्यवाद। भैया जी, बारीगांव नेवादा हमार ननियाउर हौ। अच्छा। रेखा चौधरी, हम आरा जिला से हैं। चंदे भैया जी, मेरा भी सपोर्ट कीजिए। रेखा चौधरी, बिल्कुल, बिल्कुल रेखा जी। राजेंद्र चौधरी, चला दी का पंखा? राजेंद्र चौधरी सर, आप कैसे हो? बढ़िया है हम। जयप्रकाश दुबे, यूपी 53, उत्तर प्रदेश। आप वीडियो बनाते, अहमदाबाद से रोज देखता हूँ चंदे भाई। बिल्कुल, बिल्कुल जुनैद भाई, देखते रहिए। सविता लक्ष्मी, हम आपका वीडियो मुंबई से कलवा स्टेशन से देखता हूँ। वाह, वाह भैया, बहुत बहुत धन्यवाद। चंदे गुरु, आपका वीडियो निरहू और धर्मेंद्र यादव वाला बहुत तगड़ा। अच्छा, अच्छा, हाँ, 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 निरहू और धर्मेंद्र वाला जौन डंडवा लेके निकलत है। धन, धन, धन भागत है। अच्छा, बहुत एकदम पुरान, मतलब, आप सब देखवैया भैया, मतलब, हम सोचे नया नया आप सब देखत है, मतलब, एक तरह से बहुत दिन से आप सब देखत है हमार वीडियो। बहुत बहुत दिल से आभार, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। जाना सर, हम आपके वीडियो देखते हैं। राजेंद्र चौधरी, आपका कोई वीडियो छोड़ता नहीं। अच्छा, विपिन यादव ओझा जौनपुर से। हाँ, हाँ, जब पुरान वीडियो सब कमेंट कर दे, तो हम जान गए भैया कि आप सब देखे हैं, जाना। हम मुंबई से, कोलीवाड़ा से आपका वीडियो देखते हैं, मुंबई साइन कोलीवाड़ा से। अच्छा, मुंबई कलवा कब आएंगे? आएंगे, जल्दी आएंगे मुंबई, तब आएंगे। चंदे भैया जय भीम, आपका वीडियो बहुत ज़्यादा देखता हूँ। मधुपुरा बाजार सूरत आइए, हम अपने रूम पर रहकर वीडियो बनाकर तब जाना। बिल्कुल बिल्कुल आएंगे तो सूरत जरूर आएंगे। राधे राधे भाई, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। सुधा गोलू, हम तो कई बार एक ही वीडियो देखते हैं। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, कई बार का देखत, कई बार लाइक मत कइ दिहू। हाँ, एक बार लाइक करब त लाइक होइ जाए, दोबारा लाइक करबू तो अनलाइक होइ जाए। हम आपका वीडियो कम से कम 1 साल से देख रहे हैं। अच्छा अच्छा, चला भैया, बहुत बहुत धन्यवाद, 1 साल से देखत हन। वो लाजवाब वीडियो बनाते हैं, बहुत मजा आता है आपका वीडियो देखकर। जय प्रकाश दुबे, बहुत बहुत धन्यवाद भैया जय प्रकाश जी। कैलाश तिवारी भैया, सीतापुर आओ एक बार। चंदे भैया, आप कहाँ मिलेंगे? मैं भी आपके साथ वीडियो बनाना चाहता हूँ। बिल्कुल बनाइए, बिजली के साथ भी बनाना। अरे भैया, बिजली भैया तो मिला रहन, भाग गन जाना। कहा था भाई तुरंते नहीं भाई, एक ही बार लाइक करते, वीडियो अच्छा लगता है इसलिए बार बार देखते। बिल्कुल बिल्कुल भैया, हाँ गोलू भाई। नगेंद्र यादव हाय, सतीश चंद्र यादव, सब जिला खाली जिला है, हमार जिला बलिया बागी है। बिल्कुल बिल्कुल की। गुरु अखिलेश यादव पर वीडियो बनाएं। मेरा एक फ्रेंड अरबाज है, आपका बहुत बड़ा फ्रेंड है। बिल्कुल बिल्कुल भाई साहब, सब जने देखत जावा करे, शेयर करत जावा करे। हम जान हो 6-7 साल से देखत है। वाह वाह, बहुत बढ़िया, धन्यवाद। 6-7 साल से आए। रेखा चौधरी ऑफिशियल, हम आपका वीडियो पे वीडियो बनाते भैया जी, कोई दिक्कत तो नहीं है? चंदे भैया, हम आपका वीडियो पे वीडियो, नहीं नहीं, कौनो दिक्कत नाहीं है। आप रिमिक्स वीडियो बनावे, हमरे वॉइस पे बनावे, कौनो दिक्कत नाहीं है। भैया, हम सुजानगंज से हैं, इस टाइम अम्बेडकर नगर में। मेरी मम्मी वीडियो बहुत देखती है आपका। जी जी, बहुत बहुत धन्यवाद है। मम्मी जी को अपने प्रणाम बोलिएगा चंदे गुरु की तरफ से। जयप्रकाश दुबे, भाभी जी नहीं है? नहीं नहीं भैया, वो अपने घरे हैं। विवेक सोनकर, ला भैया, चाह हुआ आएगी विवेक सोनकर की तरफ से। 733, 7300 तो लिखे हैं, 733। हाँ, चाह के समय होइ गया, जाने। अरविंद यादव, हम आपको एक बार गुड नाइट बोल दो। अरे अरविंद यादव, बिल्कुल भैया, चला हम सबके गुड नाइट बोल देत हई। चला फिर समय मिले तो फिर आओ, आधा घंटा से ज्यादा होइ गवा जाना, आँख एकदम भरभराए लाग भैया। तो जे देर सबेर से जुड़ा बा लाइव से भैया, सबके बहुत बहुत धन्यवाद। मनीष प्रियंका पंडित जी, राधे राधे भैया जी, राधे राधे। हाँ, जे भैया देर सबेर से जुड़ा बा है, सबसे रिक्वेस्ट बा है कि पूरा लाइव वीडियो एक बार देख ले, आपके जिला का, आपके गांव का नाम जरूर लिहा गा होए, केहू होही मित्र, जाना। तो ज्यादा से ज्यादा भैया लाइव के शेयर करे, और दूसरी बार आओ तो फिर एक बार बात होए, एक पोस्ट डाल के तब आओगे दैया लाइव। जे जे छुटा बा भैया, सबसे बात होए, सबका नाम लिहा जाए, जाना। बबीता यादव, गांव, हमारा गांव है मतलब बरसठी। कन्हैया सरो, राम राम। बबीता यादव जौनपुर से, बिल्कुल हम भी जौनपुर से हैं। चला जा भैया, बहुत बहुत धन्यवाद आप सबके लाइव में जुड़े के लिए, जाना। आप गंगा जमुना की तरह आगे, भगवान से ही प्रार्थना है। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। जय गुरुदेव, सभी लोग शाकाहारी हो जाए। बिल्कुल बिल्कुल। राम राम भाई जी, रतनपुरा से हूँ मैं, बबीता यादव। जी जी, स्वागत है आपका। तो चला भैया, वीडियो कमेंट करत जा, जौन हमार वीडियो हम डालित है, अगर आप सब वीडियो देखत है ना, तो खाली देख के शांत जिन होइ जाओ करे, वीडियो के नीचे कमेंट करा करी, हम रिप्लाई जरूर देबै। चला भैया, आपकी कॉमेडी अच्छी लगती है, अमृत गीत। जी जी, बहुत बहुत धन्यवाद हमारे गीत जी। आप जौनपुर से कहाँ जी? बरसठी से हैं। चला भैया, रखा जात जाना। जंघई से कितना दूर है भैया? 30 किलोमीटर। तो रखा जाए, चला नेक्स्ट टाइम फिर जुड़ा जाए। बकिया जे अब देरी से आवत है, माफी चाहते, चला रखत है भैया, एक बार समय मिले तो पूरा लाइव देख ले जा। बहुत बहुत धन्यवाद, लव you.